चला पहले तू घर में ठंडा, त इतनी दूर से घामे में आए हो, गरमान हो। चला। कैसे छेड़ दे सारे, बताओ, कैसे छेड़े है? हाथे कइ बाबू। हरामखोर सारे, हमेशा उजेडई। चल साले, बोल दीदी, बोल, बोल। गलती होइ गई दीदी। हाँ, देखा दीदी बोल दे ना, अब मामला शांत होइ गया। जे नेता के हमरे ख्याल से 12-1 बज गया होए। हाँ, अब बिटियवा कहे रही आवइ के, आई नाय। मतलब हमरे दोस्ते के बिटिया है, हमरो बिटिया भई, लेकिन अबे तक आई नाय। हमें तो लागत है उहै रोटी तोड़े के समय पाए। अरे रच पहिले आए गई होतू, तोहई हम देख लेत बढ़िया से, तुहूँ हमका देख लेतू बढ़िया से। अच्छा। हाँ, बातचीत होइ जातै। ना आऊ, लेकिन कहे रहू, आवत होबे, मतलब आवत होबे करबू। चला, आउबू थइये। लेकिन एक काम गड़बड़ होत है। उ शहर के रहै वाली है, मतलब हर समय घूमत रहत है। बैगन। एक तो हियाँ आए, 1-2 घंटा जहाँ बैठी एक दरे, थक जाए, कहे हमका घुमाई दे। एक तो हमरे गड़िया में तेलउ नाई बाटे, तो कैसे घुमउबई ओका? ई बेटवा सार आवै, एका भेज देई, बोतले में तेल लेत आवै, तब सही रहे, नाहीं तो बड़ी बेइज्जती होइ जाए। बाबू। हाँ बेटवा। ला अपन सामान। केस बेटवा, नहाई वाला सबुनो ना लिया का? अरे बाबू, यही रहन है, कहन ही कहीं नहाऊ लेही, कपड़ो धोई लेही। तू सारे नाही तो हमेशा उल्टा सीधा काम कई के आवत है। बाबू, कहावतो ना सुने है का? कवन कहावत? एक तीर से डबल निशान है। चुप सारे, तै हथवा में का ले है? अरे बाबू, ई मच्छरे के अगरबत्ती है। ई देखा सारे के, ई साला कभऊ भगवान के एक दियली न लेसे होए, लेकिन सार मच्छरे के पूजा करे अगरबत्ती जलाई के। अरे यार बाबू, का करे रतिया में चिल्लात है? अरे बेटवा दौड़ा, हमका मच्छरवा उठाए ले जात हैं ताले में, जब गड़िया नोचत हैं तबै तू ठीक रहत है। ई वही अगरबत्ती लइके आए, ऐसी मसा भगही। अच्छा, ऐसी मसा भागत है? का तू भगबे? तब ठीक है बेटवा, दे। बढ़िया बाटे। साले मार गड़िया नोच धई देथिन रतिया में, सोवे नाई देथिन बेटवा। उही लाग तू हइये है, गड़िया नोच ले तबै ठीक रहबे। वैसे बेटवा, एक काम तू हमार और कई दहो। कवन काम बाबू? बस बेटवा, एक ही काम कहब करे के, कई दे बस। सबेर भा नाई तोहार एक काम, एक काम कबहु खत्म होत है? बेटवा है हमार, एक काम कई दे बस। बतावा। कहत ही, चला जाता वहीं मड़हिया में, खटियो के निचवा बोतल रखे है और तकियो में 100 रुपया बाटे, लई चला जा, हमरे गाड़ी में तेल ना लेत आवा। का यार बाबू, अबही हम कल देखत है संझा की टंकी एकदम छलकत है, कहत हा तेल ही ना आईने। देखा सारे के, अब यही बहस करे, अबे हम गोदी चौक के देखे गाड़ी में तेल नाई बाटे। ये चुतियाफत करत बाबू, मूड खराब होइ जात है। मूड नाई खराब करत ही बेटवा, जा लेत आवा, जा, के जान कुछ काम ही पड़ जाए, जा। बाबू, कहूँ जाबा का? अरे सारे जाब ना, जितना कहा देते उतना कह दे बस। पैसो कितना बताया है? 100 रुपया वहीं से निकाल ले तकियन से। देखा भाई, 150 लागे। अबे साले। तो साले आदत खराब बा। सारे ना तो जा जल्दी लेके आओ। नहीं, मार दे। नहीं बेटवा, जा लेत आवा, जा। मार देबा, तेल ना निपोर लिया दे। बेटवा जा लेत आवा यार। जात ही। एक तो साला जल्दी सुनत ना है, साला हमेशा साला घूसे पे चलत है। चला साला लेत आवे, नाहीं तो वहाँ बेइज्जती होइ जाए। बाबू, ए बाबू, इनका देख, ऐसन घर्राटा मारत हैं, जना रतिया में गांड मराइ के आए हैं। ए बाबू, बाबू। का बेटवा? आ गया का? दा, दा, दा। ई का है बेटवा? अरे यार बाबू, डीजल और का है? का रे सारे, हम जाते ही इंजन में चलावे का, जौन तैं डीजल लइ चला आए। अरे यार बाबू, वह बकचोदे रह गया का एकदम? हमें बताया है पेट्रोल चाही। सारे, नाहीं तो तोका नाहीं पता रहे, दुइ चक्का में डीजल लागत पेट्रोल। अरे यार बाबू, उहउ सरवा भरत रहा चार चक्का में, हम कहे तेल दइ दे, उहइ सरवा पैपिये यार घुमाइ दे। तोर सारे मार के ना खोपड़ी फोड़ दे, ले सारे फेर खाओ। अच्छा, एका तू लेबिन चूस समझा का कि जाई, जाई, जब तई जब फेर ले। अरे बकचोद साले, अब का करिए का हम? का करबा का, नहाए गोड़े हाथे में लगाई डाबा। तोहार तो सब ना मार के मूड़ तोड़ दे। ले सारे घरे में रख खाओ। ओइसो तेल लगावत है कड़ू के, कुछ दिन इहे लगाई ले, चले तब से। अरे साला हरामी बाटइ, ना भेजे होई तबउ साला, 100 रुपये के चूना लगाए साला। जेने ताकेलू अन्हरियो में। अरे बिटिया, का भा? अरे हे बिटिया। अरे मोर अंकल हम लूट गए। कैसे लूटो? हमका लूट ले अंकल। अरे बिटिया, के लूटेस? अरे आवत रहे टकरवा में दू तीन ठे बेटहना मिल गए। का करेन है? अरे अंकल, हमार इज्जत लूट रहेन, हमका बेइज्जती कइ देन। कौन है सारे, कितना हिम्मत? अरे तू चुप रहा। अरे अंकल, हम केहू नहीं कहते कि नहीं रह गए। अरे चुप रहा तू, चुप रहा, चुप रहा बेटी। पहले चुप मारा, चुप मारा, पहले चुप मारा। हमार बात सुनो। कवन सरवा क इतना हिम्मत रहन कि हमरे रिश्तेदार के साला लूट ले? आवत रहे अंकल, दुई ठे बेटहना, दुई लवंडा रहेन रस्ता में बीचों बीच, ऐसे हाथ पकड़ घेराएन तब फिर लूट लेन इज्जत अंकल। बतावा सारेन, अगर सारेन के मिल जाते ना, उन्हन सारे के हम गाड़ी में गोली मारी, मतलब कहा थे गाड़ी साले भीषण फट्टा मारी हम। चुप रहा, चुप रहा बिटिया ते। चला, चला, तू देखावा कवन रहा साला। नहीं अंकल, हम ना जाबई, हम ना जाबई। तोहरे गाँव के लौंडा बहुत छिनरा है। अरे दुलहिन, कहा तई, अरे बिटिया, तू चला साले देखावा कवन रहन। कहा तई ओकर सारे के ना हम मारब ना फरुआ बेंट उखाड़ उखाड़, उहउ साला का याद करी। चला तू। नहीं अंकल, ना जाब, नहीं जवन हमार कुछ बची बना उहउ लूट लेही। पता ना कैसे तू आऊ इतना दूर से, सुनसान एरिया में लुटवाए लिहू। हमका तो लागत तोहरो कुछ राय बाय नाई रही। नहीं अंकल, उन्होंने पहली बार हमका देखे न तब लूट लेन। लूट लेन। हियाँ साले पता नाई कहाँ कहाँ से मेहरारू लड़िका चला आवत हिन, कौनो के लुटावे नाई भे, तू लुटवाए चली आऊ। अच्छा, अब रोबे करबू कि चुपौ रहबू? चला पहले तू घर में ठंडा त, इतनी दूर से घामे में आए हो, गरमान होबू। चला। बैठा दुलहिन, ऊ बैठा बिटिया। अब देखा, जवन होबे रहन, अब ओका केहू नाई टार सकतइ। जवन होइ गया तो होइ गया। लेकिन एक बात बा, तू अपने पापा के, मतलब अपने बाबू के बताऊ जिन, नाहीं ते दुबारा हमरे खियाँ आवइ ना देइहीं। ठीक बा, ना बताउब। हाँ, त सुना, रोवा जिन, जा, रोवा जिन, चुप ठंडाई जा, रात होत बाटइ, मंगावत ही मुर्गा अउ ठंडा, खूब आराम से खावा जाए, ओका भूल जा सारी के। ओइसे जानत हूँ, हमरे गाँव में साले बड़ा छिनरा लड़िका हैं। अच्छा। हाँ, यही बिदे हम जल्दी केहू बोलाइत ना आए, लेकिन तोहका बड़ा दिन होइ गए रहन देखे, हमके बोलाए ले। आ देखा, एक ही हमार बेटवा बाटइ, हमरे बेटवा के नाई सारन के कौनो के बेटवा नाई बाटइ। अंकल, कौन ठंडवा मंगाउबा? कौन पीबू तू? हम लमका वाला। लमका ना बोलते हैं, ओका निमका बोलत हैं। अच्छा अंकल, लिमका वाला। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। रोवा जिन, हम मंगाए देबे। आ देखा, हमार बेटवा इतना संस्कारी बा, सोवत है। बेटवा, ए बेटवा, का बा? उठा है, देखा के आई बाटइ। का बाबू, कौन माल लिया है? ये सारे माल ना आए रे, रिश्तेदार हैं। उठ सारे, उठ। अरे बेटवा, उठा। अरे ना दिगाड़ा अंकल, यही रहा जौन हमका डगरम छेड़े रहा, एक मिला और रहा। का बात करत हऊ बिटिया? ई त हमार बेटवा है। नहीं अंकल, यही रहा, हम देखे चीन्हे है, एक मिला और रहा। पहले सही से चीन्हा, इहे रहा? हाँ अंकल, यही रहा नदीगाड़ा। अबे साले। का रे सारे, तै कैसे छेड़े रे हमरे बिटिया के? का यार बाबू, एकदम चूतिए है का? का हम जानत नाई का, का अपन रिश्तेदार हैं? सारे, सही सही बताओ, तै अबे इनका हम मतलब ये पहली बार बुलाए है, तै कैसे जानते हैं रिश्तेदार हैं? का यार बाबू, बकचोदई है एकदम। कल संझक बात करत रहन, हम वही बहरवा सुनत रहे। हम सोचे बाबू कौनो माल बोलावत हन मिले बरे। अब ना जानत रहे बाबू के नहीं नहीं रचिक छेड़ दे। कैसे छेड़ दे सारे, बताओ, कैसे छेड़े है? हाथे कई बाबू। बाबू, अंकल हमरे हियाँ पकड़ ले रहन, हियाँ पकड़ लेन, हियाँ नोच लेन। हियाँ पकड़े रहन? हाँ। हियाँ पकड़े रहन? यूं पकड़े रहन? सारे, नाही तो इतना हरामी होई जाए। बताओ सारे पहले, तै कैसे छेड़े कोशिश करे है? अरे यार बाबू, हमार दोस्तवा रहा, सरवा कहत यार, एको लड़की ना मिलता है, तब से आवत रहन, वो छेड़ दे। बे सारे, मारे हमार नाम, मतलब सारे तै हमार इज्जत डुबाए धई दिहे, हरामखोर साले। घंटा तोहार इज्जत रहबे ना भैया, आए हैं यहाँ इज्जत डुबाए दिहे। लड़की सड़की लइके भाग जाब, जौन इज्जतिये बची जाते हुआ अंकल, हम चली जाई अब। अरे नाही, रुका, अब देखा, जौन होई गवा, होई गवा, सारे नाही तो चल माफी मांग। अच्छा। यार बाबू, अब ऐसन केस त हम बहुत छेड़ी थे, ओकरे माने घरे घरे माफिये मांगब। दुल्हन जाए साला, बड़ा हरामी लड़का है, जाए दे। नाही अंकल, आप उल्टा सीधा बोलत हैं, हम ना रहब हियाँ, तोरो दिमाग देखत है। अरे बिटिया, जाए दे, लड़का है, समझ ले रिश्तेदार होइ गया। आज से सुन, ये तोर बहिन लागे। चल दीदी बोल। यार बाबू, एक बात कही? हाँ। दीदी कहे में बड़ा गाढ़ परत, उहे बीबी कहवा देतन। हरामखोर सारे, हमेशा उजे डई। चल साले, बोल दीदी, बोल, बोल। गलती होइ गई दीदी। हाँ, देखा दीदी बोल दे ना, अब मामला शांत होइ गया। लेकिन एक बात बताई? का? दीदी, हमार बाबू बहुत छिनरा है। सारी चुप। अंकल, आपो छिनरा हम नाय, हम अंकल जात है, आपो नियत खराब बा। अरे बैठ तू। नहीं अंकल, हम ना रहब, अरे जात है। बैठ। का थई सारे, ना तो उल्टा सीधा जिन बोले ना, मार के अंदर कनपटिया लाल कर देबे वहीं 2 मिनट में। सारे नहीं तो। तब यहाँ दाई बाबू बियाह करउबे। सारे ओकर बाद में सोचा, पहले चुप। सारे ना तो वहाँ पुलिस केस कर दे ना तो गड़िया फाट जाए। ना चुप मार के जैसे कहा दे वैसे कर। का करी बाबू? हाँ तो चुप, अभी देख, भेजत है तोका, जा ठंडा लइके आओ, वो मुर्गा लइके आओ, दुल्हन के ऊ, मतलब का थी बिटिया खूब अच्छा से खातिरदारी करे के है। बाबू, उनका गोड़ो में जुबा? नाही बे, तै चुप, जा तै, जा बे तै बाहरे पानी भर के लइके आओ, जा। बाबू, गरम लियाई ठंडा? ठंडा लइके आओ, चला के एकदम जल्दी जे, जा। अब नलका से लियाई कि आरओ से? अच्छा। हमार दिमाग खाइल साले, हरामखोर साले। बाबू, तब दा। जा सारे, नहीं तो लोटा में भर के लइके आओ पानी। जा। जा था, अकड़ा जिन, नहाए तो निपोर न लियाओ पानी सानी। जा जल्दी जा। जाए दे बिटिया, लड़का है साला, छिनरई कई दिए थे कभऊ काल, होई गवा। घरे जिन बताऊ ने। नहीं, ना बताओ। हाँ, तो ठीक है। चला, गवा पानी लियावत है, पी लिहू, संझा के मुर्गा सुर्गा आए, आराम से खाए लिहू, एक आध दू दिन घूम लिहू, तो हम चला खुदे छोड़ जाऊबे। यहाँ दाएं सारे कौनो न छेड़ी ना। हाँ, ठीक है। वो बैठा, आराम करा, हम ऊ ले जाए बिस्कुट लेता आई, पानी लेके आवत ना। बैठा। रोऊ जिन ना।